हे भगवान, ताज होटल। अच्छा, ताज होटल में तू बैठी हऊ? हाँ। वही रिसेप्शनवा पे त हमहू बाटी। पिछवा देखा, रिसेप्शन मैनेजर हमहिन हई। बियाह कइके हमार एकदम झुझुआतै जिनगी जात आटै है। किरहवा से बियाह कइले है ने, तबै से एकदम मरन होइ गवा बाटै हमार। समझ ला मरिन गई है, खाली शरीरिये चलत आटै। बियाह के पहिले नदिया गड़ा एतना मानत जानत रहा, हमें बिना सिकरारस पैदलै किरहवा आइ जात रहा। अब नदिया गड़ा का जो होई सब्जी ले जाओ, मर जाई गाड़ी चाहे नदी गाड़ू के ऊपर पड़ जाए सब भतार। जब से बियाह करे है ने, जिनगिये हमार नरक भवा बाटै। हे रानी। यह आई कि किरहवा, एका तो देख हमार देहिये जर जात है। हमरे आँखी के सामने तू जिन देखावा करत, तोहे देख के जीव जरत हमार। हमार बतिये तो सुन ले। का बतिये सुन ले, मोहे भर तार मोह देखात घासी के आगे, नदी गाड़ू। आय, अगर कपड़वा धोइ ले होवत, हमार बतिये सुन ले रच तोहर बतिये तो सुन के फंस गई है। ई बतिये सुने के तया बतिये सुन ले रहे, कहत रहन कबूल है, हम कह दे हाँ कबूल है, फंस गए। सात फेरा लइ ले है त पंडितवा मिल जाते न त बताइत न, ये गड़ा काहे खुश रहबू, खुश रहबू, इनकर न अरे मोरी माई। खुश सही है। केहू देखे त का कहे रे? हाँ, का कहे? मना का तू उठाई चप्पल, देई दनादन, देई दनादन। बड़ा आन बोल है। भाई ना। हाँ। अच्छा, तोहन बतावा, जब लोट लोट के तकिए में लिया लिया, रजाई में लिया लिया, तकिए दबाई दबाई फोन करत रहा, का कहत रहा, "बेबी, तोहे शिमला मनाली घुमाउबी।" नदी गाड़ू गोबर कछवावत है हमसे यहाँ तू। अरे, तो शिमला मनाली जिंदगी भर थोड़ी घुमाउब, एक दइया लिया गया है कि नहीं? घंटा लिया गया है, नदी गाड़ू कोहरिया पर रहा, लिया चला गया। हाँ। का ठान ला, घूमे ठंडा ठंडा। तो शिमला मनाली में और का बाटे? हाँ। पेड़ ऊख थोड़ी बाटे, यहीं पेड़ ऊख मिले। वही स्नोफॉल गिरत, बर्फ गिरत है, नदिये गाड़ा गा चिलबिले के पेड़े के तरे बैठाए देहेस, चढ़ के डार हिलाए कहत ला बर्फ गिरत, बर्फ गिरत, नदी गाड़ू सस्ता मनाली लिया चला गयन। जौन हमरे आंट बाट उतना कह दे, हाँ। जिंदगी भर वहीं तोहन ना बसाई पाऊ। तो हम यहीं ना रहबे, अपने नैहरे में एसी में रहत रहे, कितना ठाट बाट से नैहरे में रहित अपने। दू ठो भौजाई हैं, दुनौ हमें खटिया सुतरई नाई देतिन। कहीं ननद रानी खटिया बैठी रहे, तोहे पता खाई लेत खटिया फाँत धोइत है। हाँ, चला ठीक बाटे, आ जाओ धोई लू खटिया फाँत। हाँ, अब हम चली जाबे, हम यहीं रहबे न करबे, बड़ा चली जाओ, ठीक बाटे। हलल्ला तोहार my phone के रहन, कुल सुने हैं, ला बतिया। कनी क्या कहत रहन? तबीयत खराब बा का उनकर? अरे तो my phone रहत बतावे। कितना दांत कहत है, सुन ले। अरे पूरा होइ गया होत हमार बतिये सुन ले, कछार भई होत सुन ले, तो का करे तू सुनबू? हाँ रुका अम्मा, हलल्ला, ले। अब काहे अम्मा का रे दमादे गरियावत है? दमादे के ना गरियावत है, जौन एसिया में सोवत रहिन, उहउ एसिया भेज देन के लगा। हटा जा, हम बतिया लेबै। बतिया तू ना, केस की चाहिन सुने अपन बारू परवाए। हेलो, हाँ, पा लागी। हाँ, त गरियाउब ना, ओइसे किरहवा बात नदिया गाड़ा। देखत रहू, उहे सकल सूरत देख के बियाह कई दू, देहे भरे में उहे सुरतई देखी, भाटा भरे के थान 5 फीट के। गोलुओ भवा बुघौ देखत हऊ, नान के गेंडा से भा मोटाई गयो, बढ़तई नाई ने, बापई गवा बुघौ। हाँ, मुँह भरे मुँह दाढ़ी जब चुम्मा लेई, मोछे बीच में आई जाए। कैसन लाज शरम, महतारी से कवन लाज शरम काला जाई? ओइसे उ किरहवा बात है, मंजनो कभऊ करत है। का कहत हऊ, कहा? हाँ, ये इतना झगड़ा करत ही, बर्तन चूल्हा नाई कई पावत ही, मैया एक धान लगवाई लेई, तहूँ माई ने। हाँ, रोज कितना बहाना मारी, तोहर गाँड़ मोड़ पिरियात, मर जा तू, तबहू तेरा ही सुत के निपटाई देइत। तू तो और जिए नाई देत हऊ है। खात जही ओ माई लोगन दुनो जनी, आज धान लगवाई हम। काहे न लेबै, उ त लेबै करब, रक्षाबंधन में अउबै, राखी बान्है त देबै करबू, एक दुई बोरा दई दहू। देखत हऊ हमरे चाउर नान कोटा वाला खाइत मोट मोट। हाँ, चला ठीक बा, रखा, हम कौनो बहाना मार के आवत है, ओइसे उइसे हमार जिंदगी एकदम जरतई जात, उबियाई गई है, जीव उबियाई गयो अब एकदम। हाँ, आवत ही लगवाई लेबै ने। अउ यही जिन बताई दू धान लगवावे आवत ही। ओइसे उइसे झारी थे इतना केसी में बैठी त भल भाई तो नहीं है, खटारा पंखा कुट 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 रात भर चोय चोय आवाज आवत पंखा में से। हाँ, एसी नहीं आग लगवाए हउ, रखा। जीव जरैला, महतरियो हमार ना बोलावत ही ना, "आओ बिटिया, चली जाओ, धान लगवाई लेते चोरी से दमादे के।" वहीं चली धान लगवावई। ये छिनारी बर्तन नाई माजा जाता, छोड़ा, कपड़ा सपड़ा धई देता ही, सैया हमार धोई देही, फोन कई देवई, वही मैक्सी छोड़े है, धोई दी है। वो तो हमार साड़ी कपड़ा धोवे का आशिक है, धोई नहीं रगड़ के। चली, कौनो बहाना मार के नइहरे। कब से धोती हमार उड़ा बा, देखात नाई ने, खाए खाए ओलरी आहत गइन घरे में। देखा, ई नाहीं कि हमार लुगा धोती उठाए के धई देई, आपन आपन रहे त बरोबर देखात है। या माटी में। हे अम्मा, का करत हू? का देता हूँ अम्मा, देखत नाहीं हमार धोती लुगा गिरे बाटे, हुआँ उड़ि गवा हवा में, तोहे सबके देखात नाहीं कि उठाए के धई देई। दे उठाए के धई देत ही ना, के बा हमरे तोहरे अलावा जे उठाई दे? अब हमार सैया हमार उठाई देत हन, त सोचत ही इनहू के उठाई देई। ई कहत रहेन अम्मा, हमरे माई के फोन आइ रहा है, बीएचयू में भर्ती बाटे, आ जाई बिहान में चली जाए। सोचत ही जाई देखि आई, का पता कब चली जाए, कहे देखहू नाई आइन। भौजइये उजइये कहत हइन है कि ननद रानी तोहइन बिना जियरा अटका बाटइ है तोहरे माई के। ले, अब धाने के लगवही आए रहत, एहू खसके चाहत हइन। तब जा देखि आवा दुलहिन। उहे सोचत ही अम्मा, देखि आई एक दुइ दिन में, आगे चल के धान ओन लगावे के होइ जाए, अउ बाद में मर जइहीं, तुहीं अटक जाबै तब, है कि नाई? नाही दुलहिन, जा देखि आवा, लेकिन जल्दी चली आओ, अगर आराम होइ जाए त। जानत हऊ, दुइ चार दिन में धानो पिसान लागै वाला बा। हाँ, उ त बा। हमरे हियाँ त धान पिसान लग गवा होए, काहे कि वहीं त मनई कुल लगावत है ना। हमरे हियाँ कहाँ केहू कुछ काम करत है खेते ओते के। तब का तोहरे सब पैसा बाटे, अपन मनई के एक लगवा लेथन, हमरे जानत हऊ तोहरन भरोसे बा। हाँ, उहे चीज न। चल अम्मा, तब हमके एक दइया तोसे पूछ ले, तू न कहबू त ना जाबई। नाही दुलहिन, जब ऐसन बात बा, जा देखियो, माई बाप हन, मर जइहीं त का फेर मिलिहीं क्या? हाँ। तब? ला अम्मा, लई चला धरा, हम चली जाई तब। जा तैयारी कइले चली जा। हाँ, तैयारी का करे के बा, ऐसे ही चली जात ही। हाँ, चली जा, ऐसे ही का खराब बा का ई धोती लुगा? हाँ। वाह, परमिशन त मिल गया। का नई नई धोती पहिनब का? ओइसे छिनारी के ऐसे ऐसे जाए के तुरंते गड़हई में त कूदे के बा, धान लगावे बिना। पता न पाई जात जाए कि हमार बुढ़िया बीमार ही नाई, न उ त कूद कूद धान लगावत आटे वहीं। ओइसे पता कहाँ से पइहीं, जना केहू हमें छोड़े जात आटे, अकेले त जात ही न, जात ही तुरंते कूद परब साया खोस के ऊपर। का करबै छिनारी के हमरे जिनगी, एहरौ करा, ओहरौ करा, हियाँ से जांगर बचाए के जात ही। चला महतारी यही लगवाई लेब रची, मदतई होइ जाए। चली साड़ी फाड़ी न बदलब, ऐसे ही निकलब। मना त कहत आटे निकल जाई चोरी चोरी, लेकिन नदिया गाड़े के बोलाई लेई, 100-200 दई देत, भाड़ा किराया होइ जाए। कहाँ बा लेकिन किरहवा? ई त गुटखा खाई खाई एकदम ना दतवई किरवाई लेहे बाटई। किरहवा! हे नदिया गाड़े, यहाँ आव। का हो? यहाँ आवा। का चिल्लात हऊ? स्वामी, पैसा लेके बाटई त किरहवा कहे ना काम चले। का पगला नहीं रे? हे देवता, हम सोचे तोहर गोड़ धई लेई। धई ले। नैहरे जात ही तोहर आशीर्वाद न लेबै। कैसन नैहरे जात है रे? अरे, काव धई लेई? गोड़वा धई। गोड़वा धराई के रहाई दे। अंतई चला का हथवा? हाथ ना देत है। औ नैहरे के कहे से तोके जाए बिना? नैहरे जात ही, उ तोहार बूढ़ा बहुत बीमार आइन, फोन करे रहिन, कहत हइन बीएचयू में भर्ती अही। तो नैहरे जात है, ई हमसे पूछे ही आए है कि हमें बतावत है? बतावत ही कि जात ही। तब का बतावत हऊ? जब लायक सजी हऊ तब जा। जा नाई। सुरती ना आइब हमरे लगे। सुरती के खाए? तब समझे ये अपने का करत है? खैनी है क्या? ऊ दे हमें पैसा, दे भाड़ा किराया कुछ। अरे त केसी पूछ कूदू स्वामी, नैहरवा जाए रोज बिना। रोज हमें तू 100 रुपये रोज देत है। अब जात ही 2-3 दिन ना उबे, 300 दई देना, 3 दिन एक संती। हाँ, 300 दई देत ही। पहले जौन कपड़वा छोड़ दिहू ओके माजी ले और बर्तनवा धोई ले। कपड़वा माज ली? अब मतलब कपड़वा धोई ले, बर्तनवा माज ले। हाँ, नैहरे हम जात ही, बलबली तोहरे छाए बा। का बात बा, ढेर खुश है का पड़ोसन के चक्कर में? मनई बाटे का बताई, खुश का हई। अब तू हमसे पूछबे ना क्यों, हम तोहार भतार हई। अब पता न केकरे कहे तू नैहरे कूदी आऊ, हम डिप्रेशन बाही जौन हम भतार है कि का है, देखा, सबसे बुरा दिन रहा हमार सबे का 8-9 फरवरी, जौने दिने हमार तोहार सात फेरा लेवान रहा। मिल जइहीं पंडित कतऊ अगर ना, त एतना मार मारब उनका कटपटिया पे कि हाँ, काने से धुआं फेंकहीं। अउ हे ई, जौने से हमार तोहार किस्मतिये जरि गई रही, हे ई हेम्मन ना आई रहा, हे ई हेम्मन नवान रहा ना, एका जात ही ना, सद्भावना पुले पे से गोमती नदी में प्रवाहित करे। एक काम कर तू ना, लियावा एक दइया फिर दोहराई दे। अरे अब हमें ऊ ना फंसाई के बा, फिर से ऊ मौत के ना दोहरावे के बात है ने। एका लई जात ही प्रवाहित करई, और जवन हे ई गठियाए रहेन, कहीं एका साल भर गौखम टांगे रहू, इका तो बिलारी खेड़ी है, गौखम टांगे रहब त करोड़पति होइ जाबै। नहीं, प्यार बना रहे हमार अरे तोहार। खाक प्यार बना रहे, एका लई जात ही ना, नारी में नाई देबै, बहि जाए नाला में। कतौ जिन्ना वा, एक काम करा, का करे उतना लम्बा ढोइबू? तू दे दे, हम ही बरगुदर बहाई देबे कुल। नाही, तू ना बहाउबा, फिर लइ जाके अलमारी में धई देबा। त एक काम करा रानी, हम तोहे ने 200-300 रुपये त ना दे पाउब, एक छाता दे देत हई, टुटहा टमेल चली जाए ओढ़ के, काहे के तू जैसे ही जाबू वैसे ही पड़ोसन के यहाँ जाब हम। याद आवत तो है हमार ना। हाँ, बहुत याद आवता। जानत है याद करबा हम। भीज जाबू तू, हाँ। हाँ यार, हमहू तो याद आए। हाँ, जा। लेकिन पैसवा दइ दे यार। पैसवा ना आवे 1 रुपया। जात हूँ अपने माई से ले आऊ, हमहू बिना कह दामाद खर्चा दे। जात ही जा, अब लौट के चली आए। एक बाप का औलाद होबे तबे लौट के आउब। अब हम जानत है तू केथा बिद जात हो। हाँ, केथा बिद जात है। घरे काम फैले अब ना, धाने के लगवही आइबा, तब सोचत हूँ पोंछ उठा के चली एसी में बैठी। हाँ। तोहरे तो एसी लाग बा। तब का ना। आइब 4 दिन में एसी देखे। जनबई करत है, नैहरे में इतना दबदबा बा, एसी, पंखा, कूलर, दूध, भौजाई, काजू, बादाम मुँहे में नाय रहतिन। जाबई ऐसे ना बनारस रोज कैफे में जा, बड़े बड़े कैफे में, लग्जरी लग्जरी, मैकडी के बर्गर खाब, केएफसी में जाए के, हाँ। जब इतना भौकाल कुल बटबई किया त दू चार ठे स्कॉर्पियो बोला लियो तो तोहे लिया के नैहरे चला गई होत है। स्पार्कियो कहाँ, अब स्पार्कल मिल जाए, उहे जलाई। अरे, स्कॉर्पियो बोलाए के नैहरे चली गई हो तू। हाँ, बिजी हैं सब ना। खाली केहू नाई ने, सब नेता मंत्री के संगे घूमत। चला, थोड़ी देर छुड़ी आई, चला, जा निकल जा। डायलॉग मारत हईन, काम धंधा यहाँ फैला बाटे, हमार माई और हम परेशान हो गई। ए चली हईन नैहरे कूदी हईन। आई दुइये दिना माना, टेंशन जिन लिहू। 100 रुपया सैया। हट, हट, निकल जो, भाग, भाग, निकल जो यहाँ से। आजू बाजू लौटे जिन, हम जब आना ही आउब तब आए, नहीं तू ही रहे नैहरे में एसी के हवा लेहे, मैकडी के बर्गर खाए, बनारस घूमे। हट। चली फटाफट नैहरे, चलतई मान भौजी बनाए रहे पकौड़ी, सीजन बढ़िया बाटई, अउ हरियर चटनी पिसवाउब, अउ धई के रगड़ देबई आधा किलो पकौड़ी। अरे, माई त हमारी ही खेतवई में बा। का रे माई, तइये बेहन उचारत है? हाँ बिटिया। का रे माई, तई हमका बहाना मार के बोलाए लेहे, बीमार है, बीमार है, आवा, अउ यहीं त तई तो उड़त है। अरे ऐसे ना कही तो तोहार बुढ़िया अवहन देत। हाँ माई, उ त बात बा सहिए कहत है। हाँ। का रे माई, अपने ससुरे में हम कामई नाई करती, बर्तनौ माजे के परत है, तबो जांगर चोराइत है, यहीं ते हमसे धान लगवउबे। ए बिटिया, 4 दिन में लगाई लुगा के चली जाओ, दू चार बोरा चाउर फाउर लेके जल्दी से। हाँ, हाँ, सही कहत है माई। हाँ। भौजी लगावत का? हाँ, खेतवा में लगावत है। अच्छा, तई उपार तब जाई लगवाई ले। हाँ, जा लगवाई ले। ए माई रे, हाँ? पहिले मीठा पानी कुछ ना देबे? नहीं, मीठा पानी रहा, तोहरे भौजी के बोलाइ देत है, ले आवत। हाँ, बड़ा लइके चली गया कि? ले आए, नहीं तो हम जात है, ले आउब ना बिटिया, चला खेतवा में। हे माई, उ त चलते यही, लेकिन मीठा पानी न पूछबे, तोर बिटिया इतना दूर से आए? ए बिटिया, बदरी भा बाटे, कहाँ पियास लाग बा, चला लगा लेते इकट्ठे पानी पीऊ। हाँ, चल माई, लगवाई लेत ही। हाँ। अब हाँ, दइयवा मूते त आ कइ दे, मुँह हम गिरिन जाए। हाँ, भगवान मूते लगी त पी लिहू दुई घोंट। हाँ, ठीक बाटइ। तै त हमरा ससुइयो से ज्यादा कंटाइन लागत है। नाही बिटिया, कंटाइन नाई लागत है, 4 दिना काम बा कराइल, हम अकेले छपटियात है। अच्छा चल, ई झोलवा यहीं धई देत ही। धई दे। मैं कहाँ लइके जाबई? नहीं, खेतवा में कहाँ लेके जाबे? पता बाटइ माई, मैं अपने सैया से कहे हई न, जात ही एसी में बैठब। हाँ। अब उन्हें का पता कि यहीं आए के धोती उठाए के धान लगउबई, हाँ। है कि नहीं? हाँ, नैहरे में त मनई काम करबई और माई वहाँ बताई दे, जात ही धान लगवाई त हमार का इज्जत रह जात? नाही, नाही, त बाबा हन देते। और लगाउब ना त भौजइये रखिए में का दे दे एक आध बोरा? नाही, कहे करे बदे ना आवतिन, और ले जाए बदे आ जातिन। चल, हम बेहनिये लेके जात ही, हाँ। तई उपार हम जात ही लगावई ने। हाँ, जा लगा। जनते ही है, दौड़ दौड़ वहाँ मारे के एक पहटा निपटाए दे। हाँ, हाँ, जा निपटाए दे फट से। हाँ, चल ठीक बा। जा बिटिया, आई गयो, भले हमार लग जाए। तई उपार माई। हाँ, हम उपारत ही। हम लेके चले। हाँ, अच्छा। जल्दी जल्दी लगाई ले चली घरे, खाना पीना खाई, भूखो लग गवा है। बुढ़िया ना बस बेहने उपारत रहे, वही बैठ के गुचुर गुचुर करे। यहाँ इनाई के आए के फुदुक फुदुक धान लगाई। भौजी। अरे, ई के बोलावत है? अरे ननद रानी, तू कब आऊ है? बस भौजी, बस अउते यही। अच्छा, पानी वानी ना पियो का, यहीं दौड़ी आऊ है? अरे का बताई, एक माई हमार बा, जैसे लागत हमार सास भई रहत है। हाँ। खेते माई कहे, "माई पानी पी ले।" का पानी पीबू, दइवा मुते मुँहा बाइली हूँ। अरे बाप रे बाप, देखा ला बिटिया के रचे दया माया नाई बहई है। उहई तउ न। ए भौजी, हे देख, धान लगावत ही, तो नंदोई फोन करी, तो उनसे जिन बताए, उनका झूठ बोले है, कहे है, जात ही एसी में बैठे। हाँ। हाँ, अब फोन ओन देख, वह मेरे फोन धरे है बाजे, त हमई देहे उठाए जिन तई। ठीक बा, हाँ, ठीक बा। हाँ, बताए जिन धान लगावत ही ना। हाँ। हम कहे लगवाई ले, 4 दिन काम है। हाँ, तब का ने। हे भौजी। हाँ? हउआ केहर का बहता? ऐसे चौफेर बहत है, कुछ समझे में नाहीं आवत है, देखत हमें तो नाहीं लागत एहर लगाए काम चले। अब हमें सबे के ओहर चलइ के पड़े। हाँ, सही कहत हऊ। हाँ, देखा या पूजा कुल उल्टा पुल्टा भागता। भौजी, बिचवा में एक नाई चोके। अरे नाही नंदू, ई ओहरिये रहा, हवा चलते ने। ले, तहार मन बा चोक देहे। हाँ, हाँ। ऐसे ही भैया चोक देत होइहीं। तू ढेर बोले लागत हू रहे। अरे यार, धनवा के बात करत हई भौजी, तहू न। हाँ। तै चली जात है माई। अरे नाही। नाही। चला तब लगावा पहटा पकड़ा, बड़ा बड़ा पहटा पकड़ू। हाँ, और का ना, बड़ा बड़ा पकड़बै केड़म। ये तो छिनारी कुल उड़वा जाता अटाई। हाँ, कैसे लगाउबू? चला लगाई जाए, का कही जाए। तब का ना, खेतवा ऐसे थोड़ी न परा रहे। हाँ, छुच्छे। चला लगावा। तू आ गई हो, भर गया होए। हाँ, हाँ। हाँ। मुँह रची बंद। अरे मोरे माई रे, दतवा भौजी तोरा अबै तक साफ नाई भवा। संडसियो ले बरसवा से रगड़ा कर, हार्पिक लगाई के। आपन रगड़ ले तू ना संडसियो ले बरसवा से। चल, हेहर, हेहर लगाओ, चला। अब हाँ। देखो बचाई के, कुछ काटे ओटे ने, जोंक बहुत बाहई है। ओलियाई त ना। अरे जोंकिया ओलिया जाए तो हाँ ने। चला लगावा। नंदोई के नाई जोंकिया नाई बाहई है। जय हुड़हर वीर बाबा। हाँ, मनाई चनाई ले, जने जोंक न पकड़े तोहरे। डेढ़ा सेढ़ा न ओलियाई जाए। पिछली दाई देखा तो गोड़वा में लपेट ले रहा। हाँ, हाँ। काट ले होते तब। लगावा, अच्छा अच्छा लगाओ, जाने अच्छा ही धान होय। हाँ, और का, अच्छा त लगउबै करब। लगवहिन बिना तो दौड़ी आए। तोका पता बा भौजी, अपने ससुरे में ना बर्तन चूल्हा करे बिदा भाग आए। और यहीं देख धान लगावे के परता। भौजी, पूजवा उल्टा परत रे। ए लगाओ, तू बूढ़ा देखी तो देखी, चला। ए, एहर के लगाओ, या सही बे, ई सही उड़ता। ऐसे लगाओ, हाँ। तो हाउ ना, एहर ओहर, एहर ओहर करे हऊ। अब का करी, देखत हऊ, उड़ता ही उल्टा ही पुल्टा। हाँ। चला, तू ही पहटा ले चल, हम दूसर पकड़ लेत ही अब। ई बड़वार बा है। त का भवा? मुँह तो तहार हेतना बड़ा के बाटै। अच्छा, चला, झगड़ा जिन कर, लगावे। लगावा। हे माई, माई रे, पता न कहाँ चली जात है, कर ये कुल नौटंकी ठीक ना लागत। का चिल्लात है? चिल्लाती यही, जितना खेत कियारी कोन आतर रहा कुल बनाई दे है और रोटावेटर से कुल खेत जोतवाई दे है। कहत जाई बस्ती से मनई पकड़ लियाई, कुल धान के बेहन उपरवाई, जल्दी जल्दी धान लगवाई ना आवा। अच्छा, मनई ओनई ना कही जाए, 17 दिन से गई हैं, जा उन्हें लियाई आवा। कहे रहन 4 दिन रहब, चली आउब अपुआ से। अब उनकरे माई के तबीयत खराब बाटे त हम का करी? हमें त खाली बताई गइन है, पूछिन त तोहीं से रहिन। नहीं, जा इहीं हाथे गोड़े साइकिल उठावा और चल द लइके आवा। बतावा, हम गए घामे घामे खटत रहे, तब से बादर घेर के गप से बरस देस, भीज गए। वो लगइहीं, हम लगाउब, लग जाए, 2 दिन के बदले 4 दिन में लागे। कौन जरूरत बा मनई करे के, इतना पैसा धरे हा का? तब चला ठीक बा, जात हई, नहाए धोई लेब और जाब लियाई का हो। नहा धोवा जिन, ऐसे ही जा, का भा बाटई? और तुरंते जा, तुरंते लियाई के आया। ये जिन मतलब अब खड़े गोड़े जाई? हाँ, तब का करबा? चला ठीक बा, पैदल ही ना जाता, साइकिलिया ले ले। हाँ, साइकिलिया ले ले जा। जाता ही लियाई का हो, ओनहु गई हैं जौन 4 दिन से एसी में बैठी हैं, बताई थे। नहीं, इनका मनई करबई, मनई कइके लगवावे के रहा त 10,000 दा कहाँ से आए खर्चा? गई हैं बैठ के खाए एसी के हवा ले, एसी के हवा खाए के रहा त का करे बियाह कइ देहन इनकर बाप। जा जल्दी से। पानी दाना जिन पूछू, खाली जा गप से मेहरारू लियाई के आवा, इनकर धान लागई। छिनारी जिंदगी दउआल होइ गई बा। हमरे जिंदगी में ना 1 मिनट के फुर्सत नाई बा। बतावा, खेते में इतना काम कइ के आए, खट के आए, माई पनियो तक नाई पूछस, भेज दे जा मेहरारू लियाई के आवा। ससुरारी पहुँचे वाला है, मुत्ती लाग बाटे, कब्बे के कइले न पता चला, वहीं एक आध घंटा लग जाए तो नली फाट जाए, मर जाए, का मतलब? मेहरारू छोड़े ही नइहरे। अरे बाप रे बाप, ये हमार मेहररुआ खेतवा में का करत छिनारी? तो कहत रही हमरे घरे एसी लाग बाटे, जाथई एसी में माई क देखई। इनकर भैया बाबू स्कॉर्पियो रखे रहन, इन्हें बनारस घुमावत रहन, रेस्टोरेंट में खियावत रहन। ए बुजरऊ धान लगावत हइन, हमरे यहाँ जांगर चोराई का है ना, इनकर वहाँ खबर लेइत हम। पहिले चलत हई दाँड़े बैठ के न फोन लगाउब और तहीं पूछी कौने रेस्टोरेंट में केचुआ खात हइन और जोंक पकड़त हइन करे। रह जा, पहिले फोन लगाई। यह देखा छिनरऊ के, घरे कहत रहिन जाइत हम अपने नैहरे एसी में बैठित है, यहाँ कछार मार मार धान लगावत हइन। रही जने फोन लगाई, देखी का कहत हइन, देखी एसिया खउआ लेत हइन, पिज्जवा बर्गरवा खात हइन कि नाय बनारस घूम घूम। अब हाँ कुल समझ में आई जाए। मजा आवत भौजी लगावइ में। हाँ, फोन आवत है हो नंदो। फोन आवता? हाँ, कहाँ बाजत, कहाँ रखू? आ, उहीं धरे हई। हाँ, जा देखा, फोन आवत, जाई हमहीं क्या? नहीं, अच्छा तू लगावत रहा, हम जात ही ना। जा। हला। जाई देखी, ओई होइहीं। हाँ। अब वहाँ जान जइहीं, धान लगावत ही, बिगड़ जइहीं। देखी भौजी। हाँ, जा देख ले। एनहू ना भतार गाड़ो बड़े आगे हैं इन्हें। हम गई होइत फोन उठावे तो उही बैठी रही होइत। नहीं, बहाना मार के अपना चली गई। इतना बड़ा पहटा पकड़ ले है ना, अब अकेले के लगाए? अहीं अब जल्दी ही आओ रची। हेलो। हाँ सैया, बोला। का हो, का करत हऊ? अरे का करब राजा, नैहरे में त हमार मजा ही मजा बा। आज हमार भैया चार चक्का बुक करे रहेन। अच्छा। आए रहे बनारस, 80 घाट के नजारा देखत ही। अरे तो दुपहरवा कवन नजारा देखत हऊ? अरे हमरे सामने गंगा नदी बहत, एकदम गजब के नजारा बा। हाँ, बहुत गंदी देखात नदियवा। नाही, उ जैसे नदियवा आजकल जलकुम्मी उलकुम्मी बह के चली आई बाटइ। अच्छा। हाँ। अच्छा रानी, कौने घाट पे बाटू तू? अरे राजा, 80 घाट पे बाटी। अच्छा, 80 घाट पे बाटू। दशाश्वमेध घाट चली गई होतू, गंगा आरती ओरती देख ले होतू। बस, बस, अबइ जात ही रेस्टोरेंट, कुछ खा पियब, ओकरे बाद 6 बजे संझा की जाबइ, आरती देखब। अच्छा ठीक बा, चल तू रेस्टोरेंट जा। हाँ, बस, बस, रेस्टोरेंटवइ जात ही है, पहुँचइ वाली है सैया। ठीक बा, जा तनी कुछ खाए पी ले। हाँ, कुछ खाए पी लेत ही। केचुआ उचुआ खाए ले। मतलब? अरे मतलब उ का आवत है जौन चौमिनिया। चाउमीन। हाँ। हाँ। उ जौने दरे बाहू वहीं ढेर मिले। काऊ? रेस्टोरेंटवा में चाउमीन मिलत है। हाँ, हम तो कही केचुआ छिनारी के। हाँ सैया, आ गए, बैठ गए रेस्टोरेंटे में। का इतना फरफरात जैसे आन्ही चलत, खेतारी में बाटू का? हे भगवान, अरे सैया तू नाहीं जानता है, इतना बड़ा रेस्टोरेंट बना कि एसी जैसे पंखा की नइया चलता। एक तो छिनारी के ना, हे वेटर, हमरे कपरवा का एसी चलावत है, बगलियावा है का? सैया विंडो एसी लगा ना, कपरवा फर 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 हवा देता। अच्छा। हाँ। इतना तू बोलत हू, हमें सुन बहुत अच्छा लागत है। तू हमरे जाए के बाद इतना ऐश में रहत हू। हाँ। ना? हाँ। हाँ। अब रहत हत कपार खाई लइ जात ह, जिंदगी एकदम झंड भई रहत, कबहूँ घुमौता नाई। 10 रुपये के छोला कलावा काव जीवन में खियाए है। अब देखा बड़ा बड़ा रेस्टोरेंट में पिज्जा बर्गर। रुका 1 मिनट, तनी ऑर्डर दइ देई। हाँ, दइ दे। हे वेटर, वेटर का इहाँ त पेटरौ नाई ने। Waiter, coffee, pizza, burger, pasta, white sauce pasta, red sauce pasta, हाँ, और चीज फ्राइज दी है। हाँ, हाँ, अच्छे से एकदम। हाँ। माटीदार। माटीदार काहे दही? अरे, उ चटनिया में जवन मेयोनीजिया अलग से आवत है, मटिया ही रहत न। हाँ। हाँ, थोड़ा मुँह में पोत ले। हमार मतलब खाए ले, पोत ले। हाँ। हे देखा, तोहई ऐसे बोले खो ना, तो रख दिया फोन। अरे भैया, तू हमरे घरे रह के बहुत परेशान रहत हू, तोहे धान लगावे के परत। नैहरे में तू एसी में घूमत हऊ, दशाश्वमेध घाट, मणिकर्णिका घाट, और का ना? रेस्टोरेंट, काशी सैया, चाट, कुल चाटत हऊ। सैया देखा, हम दुइये दिन बिदा आए रहे, त हम सोचे काहे ना ऐश कइ लेई। हाँ, हाँ। हाँ, अब केतना बढ़िया एसी चलत सैया, दू तीन ठे मेहरारू इहीं संगई बैठी हईन, देख के तहार याद आवता। अच्छा, कवन होटलिया हौ? हे भगवान, ताज होटल। अच्छा, ताज होटल में तू बैठी हऊ? हाँ। वही रिसेप्शनवा पे त हमहू बाटी। पिछवा देखा, रिसेप्शन मैनेजर हमही नहीं। कहाँ बा होटलिया हो? कहाँ होटलिया बा? कूदी रही नैहरे जात है, एसी में बाटी, घाट टहरत है, होटल में केचुआ खात है, धान लगावत हऊ, कछार मार मार के आई हऊ, एसी में बाटी। आपन हालत देखा। तू यहीं कैसे? अरे हम कैसे, माई कहे जा लियाई आवा भैया, धान ओन लगावे के बा। हम तो नाई आवत रहे, जिद्दियान रहे, हमके माई उ एसी फेसी में रहत है, यहाँ आए के हट, अपन गंदा हाथे छुए जिन, ओसी नगद त हम आई भल, चट मनई के गोदवाए को हर हो जात। हटिया उन मारा बेग पड़ा का बहाए। ए सैया, हाँ। सैया। भैया के स्कॉर्पियो से अपने उड़ला। हट! छिनार नहीं ते। कूदी रहिन। जाबे नैहरे, एसी में टहरब। सही है कि उस बताया जिन, यहाँ आए के हम धान लगावत है, बड़ी बेइज्जती होए। धान ना, तू हिम गड़िया रगड़ ला, हमसे क्या मतलब बाटे, अब हम लियाऊ न जाबे। अब त तोहू के रगड़े परे, अब आइन गया है, या तो दुई पहटा लगवाए जा। हम घंटा हम निकले कि देखा जोंक सोक न पकड़े ई में। अरे मोरी माई रे, इहे बात बा। और का, एक तो पहिले उन्हन पकड़ती ना, ओलियान चली जाई। सैया, देखा, 4 दिन के बात बा, माई हमार कहत रही, "बिटियो आइ के लगवाइ ले, लगवाइ ले," यही नाते आइ गे, नहीं तो जानत हमार गोड़ कहाँ भुईं परत है। ए, जब छिनारी के हम दाड़े पर तोहई देखे, हमार खून खौलत बाटे, कहत हऊ रेस्टोरेंट बाई, पिज्जा खात है, झूठ बोले का दे तोहर गई नाई। वो आए थे पत्तरवा में एसी लाग में देखे है, छिनारी पंखा टांगा वो टूट गवा है। खटर, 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 खटर। तोहर माई का कहाँ? कहाँ भैया एसी लाग, हमार बिटिया बहुत सोने का, बहुत सजोए के रखा है। हम का जानी छिनार एसी लाग बा, बियाह के बाद आज पहली दान ससुरारी है। पंखवा ना, 8-9 साल पुराना पंखा हवै, त रची चोय चोय आवाज आवत है। अब उही क हम सबे एसी समझित है। हाँ, हमरे घरे बढ़िया बढ़िया कूलर पंखा लाग हौ, तोहरे मने नाई भावत त टाइल्स लाग हौ, तोहई त माटी में कूदे के बा ना, उ सही कहा हौ। मेघवा केतनो बढ़िया जगह धइ के ओढ़ा पाव बिस्की पानी पियाई दे, उ सार कूदे के हचवई में। हाँ। वही हाल तोहार। अब का करी सैया, मजबूरी हमर रहा, समझा करा थोड़ा ना। हाँ। त चलबू अब घरे कि हीं परपंच करबू? लगवाई ले चलता ही, हल्ला जिन कर, धान लगावई आई। अब आज के बाद चलू घरे न, कौनो काम करे भी नौटंकी जिन केहू कि ये मैं नहीं करती, वो नहीं करती, नैहरे मैसे, ससुरे मैसे, सिमना मलानी, घंटा छोले वाला काम जिन बतियाऊ आजू बाद। जवन करे कही चुप मार करू, और नहीं तो लिया के ही नैहरे में पहुँचाई देब, गांड रगड़बू। बताई देते। हाँ, ठीक बा, कुल कई लेब, अब जवन तू कहबा तवन करब। अब फंस गई है त का करबै? हाँ, और ये आईफोन लइके टहरत हऊ, बतावा, हम छिनारी के एक खटारा मोबाइल वीवो के लइले हई, अपने आईफोन मंगाइ लिहिन। जब हमरे कहत रहिन, हमरे घरा वाले बड़ा बड़कवा हन, सब कहत हैं आईफोन बा। ए, छिनारी के हम ऋण कर्जा कइ तोहे आईफोन दइ दे। हे, अब चला धान लगवावा सही। हम ना लगवाओ। कैसे ना लगवावा धान? चला धान लगवावा। हमार घर ना आइ रे, हाँ। तोर घर हौ, ये इज्जत कर। इज्जत कर। नैहरवा में ना इज्जत करबे, त ससुरवा में इज्जत कइ का करबे? पानी आवत आटे, आवा चला। पानी आवत त हम घंटा भीजब, हम बुखार हो जाए। अच्छा, खाली 1 घंटा इंतजार करा, चला घरे बैठे, हम पूरा पहटा पहुँचाए के आवत ही, राज का और बचा बा। हाँ, और करिया में फलटा बांध लू, काहे घरौ लगावे। अरे सैया, ऐसन जिन करा, घरे चल के मम्मी से कह दिए, गई रहे त एसी में सोई रही ना, मोर सैया। तू कहबा दिन रतिये तोहर गोड़वा नाई गड़िया दबाई दे, मोर सैया, ऐसे ही कह दिए, बोझ मनाई दिए रची अपने माई के आगे। हम घरे चलता ही, तै लगाई काव धान, चल। हाँ, हाँ। चल जो। हाँ, हाँ, ठीक है, मोबाइल ले जा। कैसी बतियत रहे रे? अरे, हमरे सहेली के फोन आई रहा ना, ओसी कहे है कि मनाली आई है, बताया जिन कि हचम धान लगावत है। वो वहाँ वीडियो कॉल करे तब दिखाई देबे का करत हऊ। नाही जिन दिखाया, ओकरे आगे पोज बनाए है त। अरे तू तो देखे भी न करबई करे के मलानी में बर्फ गिरे तक नहीं त हम। मलानी नहीं, मनाली। जो नहीं हम कम पढ़ा लिखा है, मनाली हो चाहे मलानी हो, जो भी बोल लो। मलाई कह दे। ना, इतना गलत नहीं बोले के हऊ। और अब जितना ही हम प्यार से बतियात है ना, उतने फायदा जिन उठावा। जाए धान लगाए के आवा, चलत ही तोहार माई पानी पियहिन, पियहिन, नहीं तू है तोहार जौन एसीए लाग बा, वही खावा ले। अब चला, अब चलत ही तोरे संगे घरे। ठीक बा, बा। न, चलत ही तुरंत। काहे तू वहाँ हमरे सहेली वीडियो कॉल करके दिखाई देबा, पूरी इज्जत हमार चली जाए गाड़ी में। चला, हाँ, चल। अब घरे चला। ऐसे ही बताऊबा ना, ना। नहीं, ना। तोहरे गोड़वा गिरत ही जिन बताया। आशीर्वाद। तोहरे गोड़वा गिरत ही। अबे गिरत हऊ ना, अब हाँ हमसे गिरवाइबू। चला, हटावा हाथ। नाही जिन बताया, ना बताऊबा ना। चला, ठीक ना। हाँ, बताओ। चला। चल। आवा, चली। कूदी रहिन, नैहरे जाए बिना। और इहाँ चलबू घरा।